त इनके सबके घर के मनई आ जाए, चाटी नात रिश्तेदार, तो बेइज्जती हो जाए, ये जान ले। अब बया तीतिर लड़त यहाँ इसे जान लिया। जौन आवाज या बया किलाटी, किलो, किलो, किलो आवाज निकरत। क्या अपना अपन नैहरे होली करे, तो हमका काहे नहीं जाए द्या कबो नैहर करे? तब तो कहा देवर है तो है, हम ही बनवा खियावा। हम जाब होली करे, बस हम कुछ ना जानी। देखा, ई तरह मुँह से। ले, इतना मार मारे, हम काहे? बाबू, ऐसे ना। अरे, बाबू, बाबू करा दे। अरे, मेरे मारे। ए, ए, बिट्टी, ए, ए। कहाँ से? काव काहे, काव न काहे? इम जौन अटे, होली आई ये फगुओ, जौन अटे, अब इम जौन अटे, करई का जौन अटे, फगुआ भाई, आइन जाए। एक तरफ काट ना पाया का? आय? अच्छा ना पाया, तो भाई का ना मिले। फगुआ आई गया, यो जान ले। पूरा एकदम तो आओ, जितना है, सब इसे रंग उठे, आय? लाल लाल। काली काली तो लाल लाल बना दे। चला। आ छोटकी, दुआरो बैठी, बाबू नाही आवा है। देखी, बचपना याद आ, ये नलवा खात। हाँ, वो तो है ये, अब गदेला वाली चीज ये खाते याद आवे करे। खा ले, लेकिन होली दिवाली मनावे नहीं जाए के है नैहरे। काहे बिना भैया, हम तो जावे। कहाँ जाबू? काहे हम जाब ना, काहे हमार नई नई शादी भया है। हमरो नई नई शादी भरे, लेकिन हम ना करे। कहाँ जमाना जाए जा, नया जमाना आए बाटे, हम जाब। कौन जमाने में तू आई है? नहीं, हम जाब, बस हम कुछ ना जानी, ठीक है? जाए के दिखाऊ हमका। हाथ गोड़ भूसा न कर दिन तो बताऊ। तू तो हमेशा लड़ती तो रहत हमसे। खा ले चुप मार के। अपना ढेर के ले ले, हमका तनिक दे दी। बर्तन सर्तन मांज ले। हाँ, जाओ झाड़ू लगा ले फिर। बाबू कहाँ गए? पता ना, नहीं पता नहीं है। देखात तो ना बाटे, लागत है भैंस कोर चलावे गए। और ई पोत पाती डावा घर दुअरवा। आय, हम ही तो पोतबे करबे का। तो के पोते? हाँ, बेटाना आई ना। बेटाना करती, बिटिनी करती, कितना बारे आई आ तू? आ तू कथा बिना बाटू, तू इन पोत जावे रखा। हम इतना दिन बहुत करे, अब तू करा। हो नजदीक आए, त हम पोती देब, अबे ना पोतब। देखा, ई सब सीरियस में ला, तू हल्के में जिन ला, जानू, हम होली आ जात रही, नजदीका ना लखत रहे। एक महीना पहिले सब लीप पोत के बराबर करत रहे। जाई मटिया खोद के लेके आई कलियम से। और का? और का ला एकदम लहा लहा करवावा एकदम। ए भगवान, तू एकदम पगली नहीं आ का? एका माटी पोतबे? का? आई ले लिपबो सैतबो ना। देवलिया। छोटकी तो कितना मुँह चलत रे। तू शांत रह दीदी, बाबू फैसला करिए, तू ना करबू फैसला, ठीक है कि नहीं? के हन बाबू, के हन बाबू, हैं? बाबू माँ ससुर हन, बाबू करिए फैसला, तू ना करे वाली हो। तो हम तोहार जेठान ही है, तोहार जबान खींच देबे त ना चले तो। बाबू करिए फैसला, बस हम कुछ ना जाने। तो अगर नहीं सब सही भवा तो तोहका हम खून के होली न खेलवाई तो बताऊ। तुहू खेलवा देबे हम, ठीक है? खून के होली, रंग के ना है। रंग के बता तू खुई। का बा? हाँ। या खून के होली खिला दे। बाबू हमका कह दिया तोहका खून के होली खिलाऊ। ए भगवान, बाबू देख कितना जल्दी पलटी हन, कहीं हम नहीं कहे है। कहत ही गजब तू सब मारे आ चार, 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 चार दिन रह गया, त्योहार का आवाज ना निकरे के चाही। कहत ही बाबू, ई लीप पोत डामे, हमइन के लगत यहाँ, अब हमइन कह के जब इनके आए एक बात हो, इतना साल से तो हमइन करत आवत ही। हाँ, ठीक है, तनी एक गिलास पानी लेके आवत जात बताई। जा लेके आओ बाबू, मैं सब पियासा ही रात जब देखा तब यहाँ से। चली जाओ अंदर पानी लेके आओ, हम चलते बाबू के लगे। हम ना लाओ पानी। मुँह इनका बहुत चलत है। हम ना दे पानी ओनी, देखा बाबू फैसला करे, तू क्या हो, तू फैसला करे वाली, जा दे बाबू फैसला करी है। अरे हे देखा हो, ये तो अब हमका सुनबे न करी, हमका सुनते नहीं। चला तू बाबू के लगे, चला। ये जान ले कि का जनी कावा मार खिला दे ये खूने क होली, इनका सबका सिर्फ काली एक दूसरे जौन ते पटबे नहीं का डंक। होली दिवाली यदि त्योहार आ गया, फगुआ चाटी भाई बियान दुआरे मनाई, ये नाचे कूदे लगी है, तो ये सब कुछ बनाए न रही, का खवाऊ, का न खवाऊ। देखी, चार्ज करे है कि ना? चार्ज पे कहीं लगा दे, लेकिन लगौबे न करे। या देख लिया, या बिल्कुल है ये ना, कुछ नहीं ने में। ये जान लग ए बाबू, अब बतावा तू कि हम होली जाब कि ना जाब? काहे? और कहा ना तू होली ना जाबू। अच्छा, ई बताओ हमका पहले, एमे चार्ज पे काहे नहीं लगावा गवा, ई हमका बताओ। बाबू, एका सब रखा पहले। अब बतावा ई हमका कि होली खेले हुआँ जाइए तो हम काहे नहीं गए हैं? हम काहे नहीं गए हैं? हम कहत हई फगुआ आए। ये घरे में काम छोड़ के ये जात यहाँ पर नैहरे होली करे, तो हमका काहे नहीं जाए द्या कबो नैहर करे? तब तो कहा देवर है तो है, हम ही बनवा खियावा। हम जाब होली करे, बस हम कुछ ना जानी। देखा, ई तरह मुँह चले। हमका ई बतावा, पहले का चार्ज काहे नहीं करत गया? भाई हमका फगुआ का हमका भाई जो है बिरहा गाना सुने का, कहाँ सुनब? अरे बाबू। अरे बाबू, जिन पूछा, एक ही तलवार लेके आया, वह दिन भर लगा रहा चार्जर में। कवन तलवार ये अटल आया? कौन तलवार लाई, कौन तलवार लाई, बतावा? लाई ना, अरे, मोबाइल लाई है तनी बड़ी, ओका हमेशा लगाए रहे। हम तो कबो मोबाइल वोबाइल जानबे न भाई। हाँ, तो मोबाइल या तलवार ना बाटे। आ तलवार की नहीं, हमेशा इसे चलाए रहे ओका बाबू। का बताई? बाबू, इनका समझा लेना, बुरा हो जाए, बता देते, हम छोड़े ना, कुछ कहा ना चाहते। देख ले बाबू, इही तरह हम तोका कबो जवाब दे, कबो केहू देवरानी जेठानी से अपने लड़े, जौन आस पड़ोस के यहाँ। अरे हम हाँ, आस पड़ोस से काहे लड़बू, हमसे लड़त जा घरा वाली से। बाबू, सबेरे से उठियन काम करे कहित नहीं। आए, कहा ना, एक पोत दऊ, हम बेटा ना, एक घर पोत दऊ हम। बाबू, हम लीपे पोतक कहते देवाल देखावत नहीं। अरे भाई, देखा, गरम सहित में माजब न करा जावे, पोछा न लागे, अब पोता न जाए भाई, फगुआ आई गया तो कैसे का होए? हमका ई बतावा, के करे? हम ना पोतब बस, हम कुछ ना जानी, ठीक है? हम बेटा ना, ना वही कौनो। तो तोका हम होली तो इस तरह खेलाउब जिस तरह चाही ना। हाँ, तो तुहू खेलबू वैसे तेरा होली, जैसे हमका खेलाबू वैसे तुहू खेलबू। जाके देखाऊ हमका, फलाने के बिटिया, जाके देखाऊ। हम जाब, देख लू, जाब, तोरा आँखी के सामने जाब। देख ले बाबू, ही तरह लड़तिया, ही सहूर है, पर्दा करे भगवान सहूर नहीं देता। अच्छा, हम कहत हई। बस कर, तोरे मार पर्दा करत हिया, तोरे मार लाज है। आए हमके काने तलवार, अपना चक्कू लाए रही बड़ी, ओका चार्ज करते दिनों रात के चार्ज में लगाए रहत थी। आए, कौन चक्कू गड़ा चार्ज कर? इतना बड़ी लाए बाबू, जो रखी नान के मोबाइल ये ना हो, जो 2 अंगुर का हुआ वाली। ओसी बतलात हन बाबू, अपने बेटवन से। आए बाबू, ओसी बतलावे करिए ना। बताओ बाबू, हम 2 मिनट लगाए थे, हम ओका छुबो नहीं के, हमका तो मोबाइल के नावो गाँव नहीं पता है। अरे, अरे, इनका मोबाइल के नाव नहीं पता, देखा कितना सती सावित्री बनत है, जा तू अम्मू। हमें कहा थे तू ना, अब देखा, फगुआ रह गया 4-6 दिन जौन अटे, अब बिल्कुल 4-4 दिन का रज्जा क्यों? हम कहते बाबू, ऐसे इनके मुँह चले तो जान ले, हम इनसे ना पटे, बता देते हैं। बाबू, हम तलवार ला बाटे। कैसे कहीं हम चक्कू आए लाई। अरे भगवान, हम का बताई, चक्कू गड़ा तू सब हेरत या फगुआ में जौन अटे। ओ, अच्छा, जा, जा, घरे जा, जा, ये जा। के काम करे के राजी नहीं, यहाँ तू फगुआ मनावता। हम बाबू, इतना साल से करत आवत आई, आज 30-32 साल से अब ये कर रहे, अब हम ना करब। हमहू ना करब, हमहू नहीं ना बेली, पतो होई। सुन लिया, इनका ई बारे बियाह करे आई हम। ये डंडा डाले बगैर ज्यादा मुँह चले तो हम देवरान जेठान हमारे जितनी यहाँ आज तक कबो सुने नहीं आवा। चप्पलवा लगाई ना, मुँह में खिल्ला ठोके तोरे के जान। अच्छा, एक काम कर तू सब, अब बहुत ज्यादा हो गया, अब सुनत सुनत हमारा हालत खराब हो गया है। अब बाबू बस बहुत होता, जान ले। अब तक बाबू, अब पानी सिर से ऊपर हो तो देखा, कुछ ज्यादा बोलत नहीं। अब इतना हम तोका सबका झेल ले, अपना झेलब, मैं नहीं सब झेले तो। अच्छा, सब तो जा, जा घरी बस। तू सब बरबा फगुआ खराब कर देबे हमारे। फगुआ खराब कर देबे ना, हमें खराब है ये ही ना बुढ़ऊ, बुढ़ऊ। ये जान ले के सब जवन जवन भाषा बोलत है, हम कबो जिंदगी में सुने ना आए ना। पता नहीं कौन इनका दुश्मनी मार टारी है। ये मनई फगुआ आवत मनई जौन अटे एक दूसरे के भुलाइ जात, ये हमका लागत है फगुआ लागत है, ये जौन मनावत है कि पहले 10 दिन से पहले जौन अटे। आज ये फोन तो बताई उनका सबका ससुर के नाती छोड़ के जीव का काल चला गा। बयां तीतिर लड़त यहाँ इसे जान लिया। जौन आवाज या बयां किलाटी, किलो, किलो, किलो आवाज निकलत या। जौन बोली या, जौन जैसे पेटार जौन अटे फुफकारत या। बयां साड़िया कीरा सब। राय न देंगे हम। आज जा ससुरन के कोदाई फोन अगर आ गए टेलीफोन ना, तो वही टेलीफोन में जमाना ना, ना हिल के सारे का ऊ मार मारी, तू मार मारी, चमड़ा ही दी। बोल छोड़ के गाँव। केहू से काव पाए, काव न पाए। जौन जौन मनई बरे घरे मिल गया कि। नमस्ते बाबा। और का हाल है हो? बैठा। सब ठीक है। और का हाल है बाबू माई के? सब बढ़िया है। उहे कहत रहे फगुआ निचकान है, उहे आई बिट्टी का नहीं। अच्छा। हाँ भाई, फगुआ तो आइन गया है, अब जान लिया। अब तो भाई, अच्छा ही बतावा, कहो। हाँ। उनके जौन तोरे बगलिया रहे ने, ओ राम खिलावन? हाँ, हाँ। हाँ, का भा? अरे, वो मिला रहे न दिना डॉक्टर के यहाँ, कहो ठिकाने कि नाहीं? नहीं, अबहीं तबीयत सही है। अच्छा। हाँ, तो उनका एक देखबा, एक आध दिन होए तो करबे। और जौन आटे, कहो अब चले फिरे लागेन कि नाहीं, गोड़वे से रहे? अरे, वो ला यहाँ जौन लोहनक रहत ना, वही पकड़ के चलत ही, और ओस चल ना पकड़ते। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत मेली आदमी रहेन, ये जान ले, जब जाई, मान ले तो नहीं जात रहे, लेकिन नेवता हकारी मिल जात, ये कहा कि फलाने गजब मिल गया, ये जान ले कि हाथ मिलावे, बढ़िया से होए, बढ़िया पानी, पान पत्ता होए। एक चीज जानत है बाबा, जे सीधा मनई रहा तो वही भगवानो सब कुछ करत। हाँ, वो तो है ही है, लेकिन जौन आटे, काव का है, और कहो, ए, उनका जौन, वो का कहत रहे ने, अरे, उनका जौन बड़कवा लड़कवा रहा ने। जोखू के? हाँ, नहीं, वो नहीं के लड़कवा बड़कवा। अच्छा, हाँ, हाँ। आहा तो गा है कमाए। लौटा नहीं का हो? नहीं, वो घरे से रिसिया गया है। ये है वो जेका कहत ने, एक थून रही, लेकिन देखा उनका कौन रहा नहीं सा पूरा का। अरे अब का करबे, आजकल के जौन लौंडा लपाड़ी हैं, उनके दिमाग के केउ समझ ना पाए। रहेन अकेले रहेन, अपन खातेन कमातेन, कौन उनका दिक्कत रहन है। अच्छा, बतला बतला भुला गए, का तई पनिया लावा है दुलाई ना। अरे भैया आया। अरे मेरे भैया आया, रुका तो पनिया ले आई घरम से। गुड़ा, ए दीदी, दीदी, बहिर होइया, सुनतू ना है। का बा, पहुड़ी बैठी रही, हमका जिन बोलावा करा भाई। ओ, गुड़ दे दे तनी के। का है गुड़? अरे भैया आए हैं। गुड़ नाही बा। आए भैया, गुड़े खतम होइ गया बा। अरे भैया ने तो गुड़ लेके आवते न। हाँ, तोरे भैया गुड़ लेके आवत ही। अरे रानी, हमरे भैया नहीं है, जानू। नहीं तो ई दिन देखाइन के ना पारा, सुनाइन के ना पारा, जैसे यहाँ खाली हाथे भिखारी के नहीं। हाँ, तोरे भैया अगर होते ना, तब तो पता चलत भाई दर्द। अरे जा तू, दे तू, पीते न होए। जा दे दे, हमरे भैया इनका जान पेल ले, ऐसे दे देते। तू जौन आटे सब करा आए। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आवा पनिया पी लिया। ये आगे बैठ जा, बराबर है, आवा। हाँ, बैठ जाते हैं बाबा। अब बैठे जाने, यारे बेटा, बड्डे रे, कौनो बात नाहीं ना। ले पनिया पी ले। पनिया वैसे लावे के रहन बिट्टी, का जरूरत रहन मीठा? चलो, कौनो बात नहीं, हम पी लेते हैं पनिया। हाँ, पी ले। गुड़ा ला रहो का दुलाई? अरे हाँ, लात रहे दुई भेली। अच्छा। लावा दुलाई रख के, हम रख के पी ली पनिया। ले। का बा, गुड़ा कम रहन का हो? अरे हाँ, गुड़ा कम रहन देबे ना भाई, गुड़ा जौन बैठी यहाँ। ला पिया, ले पकड़ा। अरे भैया, ई कौन बाटे? आओ, कहो, बेटवा खाया नहीं, काहे से झूठ? तू आ सबका जवन जवन कारम आए ना। अरे, कौनो बात नहीं बाबू, बहिनी घर है, कौनो दिक्कत नहीं है। नहीं हो, माँ बेइज्जती होए, इनका सबके चक्कर में जौन अटे। बताओ, छूछे धाई दे यहाँ, बताओ, मैं कहो कुछ। चलो, कौनो बात नहीं है, अब एडजस्ट करा जात है बाबू। नहीं भैया, जानता है, अब भाई, जौन चीज अब भाई कही देब ना, तो ये बेटवा खराब लागे तोका। ये सब दिन भर जौन अटे तीती रेत लड़त ही, ये जान ले और कुछ ना बेटवा कहबे। खराब लागे तोका, उनका ना बोल पावत, काहे गुड़ा ना दी हुई। गुड़ मारे का आदमी लाई जाए, तेरा दाई पे लिया तोरे भैया। हम का बताई, मेरे कुछ समझे में ना आवत है। खरे छूछे लेके पठाई दी हमका। अच्छा, बोलाइ लावा त बताई उनका, बोलाइ लावा, ई कौन सहूर आटे? बोलाइ के लावा त बताई उनका। हाँ, बोलाइ लेके आओ। हम इनके 10 ना पठवा थे, हमसे गुस्सा थी करने, कितना जरा थी हमका देख के ओए। ये सब आटा इनका सबका है। घर एक मनई आ जाए, चार ठी नात रिश्तेदार तो बेइज्जती हो जाए। ये जान ले, अब खो जाए, ये जान ले बेटवा। दीदी, ए दीदी। कोई दिक्कत ना है। हाँ, बाबू बोलावत, हाँ। ये जान ले आते हो तो कुछ कात नहीं बनता है हमका। अरे, घरे के मनई ही बाबा, कौनो दिक्कत ना है। आवत ना बाबू। अरे, घरे के मनई आऊ ठीक आटे। कहो, बतावा, केहू को एक लोटा पानी न देबे, ये आटे संस्कार हमका बताए दिया। हे बाबू, कहा थे तू हमहिन का बोला था, गुड़ा ना दी तो का करी? चुप रहो बिट्टी, सब कुछ नरम गरम देखा जाए बाबा। अच्छा भैया, ये बतावा, हमें घर छोड़े तो हमारे में हक ना बाटे का? अरे अब जाए दे। का बा बाबू, काहे बर बुलावा जाता हमका? का ताई? दीदी। भैया खुश रहा। और भैया सब बढ़िया है? हाँ, सब और घरे में अम्मा सब ठीक है? हाँ, सब ठीक है। अरे बर्तन है तो बहावत यहाँ। कितना मासूम बनत है भैया। नमस्ते अम्मा, अरे ठीक है, हाँ? हमका ई बतावा, काहे गुड़ा नहीं दीन या पानी पिए, हमका इतना बता दे बस। अरे बाबू, हम कहा थे गुड़ चुक गा रहा। गुड़ चुक गा रहा, चीनी, अमावट सब धरा है, काहे बिना नहीं मिला पानी? अब चीनी अमावट लउबा न करिए, ये गुड़े लेके आई हैं तो हम का करी? भैया जबरन ही है। हमार भाई चीनी ना खाए। सुन ले, सुन ले, हमरे जौन रहे भैया, उहे तो हैं? भाई अपने होते हैं। अमावट का आदमी का है, नहीं होगा, पता ना बा। अपना चप्पे चप्पे खात होंगे रखे हुए बेड़े के मुड़वारी। सुनता बाबू, हम अमावट खाई तो। हम का देख ले बताई? भैया, ऐसे जबरन कहे चीनी नाही, नाही है, कुछ चीनी लाई जा। हम काटी, जब एक पलरी जौन कोचा गरान मुरब्बा का होई गवा, ई बतावा, पानी जबान पे ना धरे के पाए, ये जान ले आप। ए बाबा, चुप रहा। बिट्टी जा तैयार हो, आने आए। हाँ भैया। कहाँ आने आए भैया? आने आए, भाई, जाइए। फगुआ आटा तो हम कहे जाई लिया, यही बात मेरे कहे। हाँ, इनके पानी पड़ गए, देख। देखा बाबू, हम बता देते एक बात साफ साफ, अगर ये जाइए तो हम जाब। भैया, अच्छा, हमका एक बात बतावा, हमारे तो नैहर हम कबो गए, मान ला हमरे एक ही माई है दुखियरी, नाही हम कबो जाए पाए, तो कबो हमरे बबुआ नाही भेजेन। आज ये भाई आए, तो कार जौन भाई आए, तू सब आने आ गया। हम कबो गए नैहरे, होली दिवाली पूछा बैठा। तो हमरे भैया से का पूछत जा? हमरे समझे अरे में समझदार, हाँ बताइए। अरे हाँ, हमरे भैया समझदार है, तोरी खान ना है बाटे। देखा दीदी, हम तोके ढेर दिन हो गया है, बेटी सुना, हम बताओ, सुना, जा, जा, तू सुना, जा तैयार हो, बात बताई। हाँ, जा। हम जाब बाबू। हाँ, जा तैयार हो। हम तैयार हो के आवे हैं। जा तू अब। देखा बाबू, हम जान ला, खून के होली खेलवा देवे के, जान ला, ठीक ना होई। देखे तो कैसे जाती। देख लिया, देख लिया भाई, ये जान लिया, अगर बोल दे भाई ना, तुरंत भाई खराब हो जाए, कहीं फलाने खराब, हाँ। या जान ला, जौनी तरीके से तो हमका नाच नचाए, या कहो फगुआ ई तरह मनावा जाए, हमका बता दे भाई। ठीक है बाबा, कौनो बात नहीं है। अगर जैसे उनके भाव है ना हो, तो हम ही ले आके चला जाइए अपने घरे। हम कहत हई जा, सबको हम मना ना करे है, लेकिन हमें बतावा, हम आई नहीं, उनके सासुरन के नाती की नौकरी करता हूँ, छुट्टी ना मिलती है। कहन बाबू हम फगुआ का आई जाब, आ जाए तो जाए, हमका ना जरूरत है, हमका का नहीं कहते, लेकिन आगे पीछे जा भाई, क्यों कम मना करत होई, क्यों रोकत होई, बतावा। नहीं, नहीं, अम्मा मैं यहाँ रही, कहीं जा बिट्टी के लिए आया हुआ। ये जान ला, आज सारा दिन तो ये जान ला, चाचर मचाए यहाँ, 15 से हमारे घर में जान ला, चाचर मचाए यहाँ, कुछ काम ना। अब चला देखी तो बताई, नहीं चरकी तो लड़ गई है, कौनो विश्वास ना है उनका। चलो ठीक है, चलो देख ली। ये जान ला कमा जीव खराब कर दिए यहाँ ये सब। देखा था टाटी लोटा सब फोड़ डावत यहाँ। जाई तैयार हुई जल्दी, घीना डिब्बो ले जाई। पहुँचते ना बाटे। कहाँ जा, ना कहाँ? हाँ? ये कहाँ भाई, डब्बा तो का चाबी है, तो का दे क्या? अरे, अरे, मारे। ए, बाबू! बाबू! ओए, कोती बाबू, ये चुप रहा। ना तू जाबू, ना हम जाब, ना हम होली खेलब, ना तो का खेला दे जानू। हाँ, बाबू, बचावा, देखा, मार दिया पतरकी हमका। ए, बाबू! भैया, छोड़ा, छोड़ा, भैया, छोड़ा, छोड़ा। बाबू! बाबू, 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 देखिए ना तो। बहुत, बहुत। ए, ए, बिट्टी, ए, ए। कहाँ से? देख ला, देख ला। ये, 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 अरे, बिट्टी, दूर रहा, दूर। कहाँ से? देख ला, देख ला, हम कहते, ये देख ला भाई, ये सिखाया, ये सिखाया। ये क्या हुआ, तू बेवकूफी कर दी यार। देख ले, घरे मार मारत यहाँ। भाई बुलाए बाटी। अरे, हम अच्छा। बैठ जा, बैठ जा। देख ले, ये सब बाबू कहाँ गए, बाबू? अब आई तो मुँह कूचे पे के जान लूंगा, ना मैं मरूंगा नहीं। देख ले, देख ले हम। बिट्टी तो ये सब सिखाए रहे। बाबू कहाँ गए, बाबू लेके जाओ मामा। ये भैया निकालो, देखी का बा हो। देख ले, हमका भैया इतना मारे गिराए के बहिया आवता उनके दाई पे। हम आऊ जाके बाबू के लगे, देखा भाई। चली भैया, हम बढ़े। हाँ, ये कहा था? बाबू, हाँ। बाबू देख ले, देख ले बाबू, देखा मारत ना हमका। हम कहा हाँ, बाबू देख ले, इतना मार मारे हम का है। देखा बाबू, ऐसे कहा दिया। ऐसे भाई, भाई, भाई करा देगी। ये बता, मारत नहीं, नहीं हमका। अच्छा कहो, हमका ही बताओ, तू सब फगुआ न मनाए दे हो तो बताओ हमका। अच्छा भैया बताओ, अपने आँखी देखा, मारी तो नहीं, नहीं हमका। अबे नहीं, हम कुछ नहीं बोल सकते बाबा। एक चीज बताओ तू ना, हम जितना कहा था, आज सबको रात बताई हम, सबको रात औरो घरे वाले के बोलवा ली, तब बताई का फैसला कह के चल बाबू जाओ। देखे इतना मार मारे हम का को। अरे चुप रह जा भैया, तू। अच्छा, बस, बस, आवाज निकाल ना, तो जान लो भाई, अब उठ के डर दो। हमका मारे पहले गिराई की खटिया पे। अब साथ ही गाँव वाले देखा, अच्छा, सबको अंदर हुआ, अंदर हुआ, अंदर हुआ, सबको। जा अंदर। और तेरी बाबा जहाँ बैठा रहे अपना सबको। ये जान ले बेटवा, इतना मार नरक आए ना घरे में ना कुछ का बात है। सुना, अगर आवाज निकल के जे कहे, ओकर जबान कट जाए, हम आवत है। अब जा, अब ना जाए देब। ई होली हम तोहका ना खून के होली बना देब। हमहू जाब, देखा, तू कैसे तिराम करो, ओका तुम जाब। ये डिहरी धरे हम बैठी रहब, अब होली ना होए ये घरे में। मातम होए, मातम। मातम तो हाँ होए, हम जाब, देखो। जाके देखाओ, हम तोहका जाए न देब। कैसे मारू हमका? हाथे गोड़े से मारब, और का, तोहार मुँह चले तबे तोरे मुँहे पे मारब हम। बतावा, तू हमार बड़वार बहिन हू। सही है, जैसे जेठान कही है ना, वैसे तू बाटू। जैसे देवरान कही है, वही तरह तू बाटू। हाँ, तू हमका ना मारो तो बहुत तोहका ना बस मारे। हमसे मुँह बात चलाऊ जिन, बता देत तोहका। हाँ, तोरे मुँहे के लागे? अरे, हमका जरूरत नहीं है तोरे जैसे देवरानी के। हाँ, तोरे जेठानी के हम देख रे, हमसे बात जिन कर, हमका हटाई देंगे। हाँ, देखो ना, अंगुरिया मुँह में डाल देबू। मारे उ बियाह है बाटी एकदम से, इतना मार मारे हैं, अब जाई हरदी बाटा पे ही हम। हेलो दोस्तों, आप लोग का ई वीडियो कैसे लागा भैया? हम सबसे ज्यादा कॉमेडियन भैया, अवधी कलाकार जो भैया, अपने चैनल बहुत बहुत भैया स्वागत करते ही। और भैया, ई फगुआ वाला वीडियो बनाए भैया, ऐसा ना करल जाए कि फगुआ जैसे हम मनावा गा, ऐसे ना मनावा जाए के। घरे वाले को प्यार से और अच्छी तरीके जो है भैया फगुआ मनावा, क्योंकि साल भर एक बार त्योहार आए बाटे। और अच्छा खासा, अब भैया कहाँ से आप लोग देखा था वीडियो में, प्यारा प्यारा कमेंट दिया और बता दिया इनका सबका झगड़ा ना करिए घरे। बाबू, फगुआ में वैसे तो केहू का आपन घर छोड़ के जाए के ना चाही बहिन बिटिया का, काहे कि आपन घर आपन होत है, अपने घरे में होली त्योहार मनावा जात। ई तो वो जमाना के बात होइ गई कि मतलब आपन घर छोड़ के चला अब नैहर तो भौजी हरे समान, जब हम सबे न जाब तो फिर हमरे भौजी हरे न जाइए। तो और आपन दोस्तों, घर परिवार। मेरी दीदी बहुत अच्छी है, हमको बहुत मजा और मैं इसको बहुत प्यार करती हूँ, सही बात है ये। अच्छा, ए भैया, अच्छा, समय ना, ना, तू सब पगलवा दे। अच्छा, भैया, चल। चलो, हम चलते हैं, नमस्ते।